सबकर जोन्हरी एतना बढ़िया भइल ह, हमार ससुर कवा बोए रहे कुल चौपट होइ गई। कोहड़ा बोए रहे 1 बीघा, सरवा एतना बढ़िया, सोचे तोड़ के सुबेरे मंडी बेचब, 40 रुपया किलो ह, तउन राती माइन कुल लीलगाय खाइ है। हमार हाथ गोड़ सहिए ना है, दुइ मिलाहन पता न कहाँ हैं। हम ससुर कवा है कुछ कहिए ना पावत है। इन्हन पता न कहाँ हैं दुन्नो मिला, केहू पनियो पूछे वाला ना है। ए पपुआ, तई पानी लिया एक लोटा। ला बाबू। पनिये लियावत है खाली, तई चीनी उनी ना हो घरा में? ना बाटे। ना हो? चार दाँव चाय बनी दिन भर में तो कहाँ से दे? तोहे के दिन भर में चार दइया चाहिए चाहते तबे चिनिया रही। हमही दिन भर में चार दइया चाहिए पीते, तोहन लोगन का करत है? हला ला पैसा, जा एक बोरा चीनी लियावा। चाहे दिन भर में चार दइया चाय पी, चाहे हम पाँच दइया पी, जल्ले। हाँ, जा। ला बाबू, चिनिया लिया दे, बताओ कहाँ रखी? ठीक है, लिया देले है तो जो वही मुड़ैया में रख दे। ठीक है, जाते वही मुड़ैया में रख दे। और बाबू, खाना ना खइले कि नाही? खाना वाना? हाँ। तोहन लोगन घूमत है, कहाँ से खाना पानी के दे? कहाँ घूमत है, गरुआ में चढ़ाली। कैसन तोर मुँह महकत है? ए बाबू, चिलम खइले है, तबे मुँह महकत है। चिलगम खइले है? हाँ। ई कौन चिलगम है, ऐसन महकत है? नयका चिलगम ना निकला है, 1 रुपया वाला, उहे महकत है। अच्छा, ई बताओ त दिन भर चिलगम खाए घूमत है, खेतवा में कमवा ना होई? काहे ना होई बाबू, बतावा कहाँ जाई छीट आई? वही भसवा वाली मड़ैया में रखल है यूरिया। अच्छा, चला ठीक हो जात है, ठीक। और जल्दी छीट के आया। ठीक। जाए का बजारे। ठीक। हाँ, आज इतवार है, आज आई मुर्गा। हैं बाबू, दुई बोरा रखे हैं। एन दोनों में यूरिया रखे हैं। लगत है एक बोरा बाद में छिटाई, एक बोरा छीट देती, एक बोरा बाद में छिटाई। बड़ा वजन है, ले चली छिटी आई। और बतावा फेंकू चचा, का होत हो? ये बैठौकी होत ह। कैसन ई गोड़वा में घाव लगल ह? गिर गेल है, एक्सीडेंट हो गेल है। कैसे? उ तो ना बतास गपुआ एको बेरी। दिन भर हमने के सथवा रहाला वहीं पुलिवा पर। हाँ। हाँ। का बताए हैं? कहाँ गएन गप्पू? भेजे है यूरिया छीटे बदे खेते में। दुपहरिया में भेज देला यूरिया छीटे बदे, तई संझा होइ गेल होत, तब गए होतेन आराम से अपन छिटले होतेन। अबहिये पानी बुन्नी के दिन है, अबहिये पानी आइए। हाँ, इहो अब बजारे जाए का। दिन भर घूमत हैं, तब जब टाइम मिली तब न फेंकवाए। हाँ, तो और का, जब दिन भर घूमिए त का होई? अच्छा, हम एके काम से आए हैं। बतावा। हमें बाऊ कहलेन है शरबत घोरे के, और हमरे घरे में चीनी रहल ना। तो हम एके छोट के कटोरी लेके आए, हम कहे चली फेंकू चचा के यहाँ से चीनी ले ले आई और बाऊ के चिनिया घोर के दे दी। ले ले, चीनी तो मंगवाए है, हो चीनी। चीनी हउवे ना? हाँ, तो ऐसा ना, हमें है ये कटोरिया भर चीनी। बड़ा छोटवारे कटोरिया लिया ले, हाँ? अब का करी, ऐसे छोट हमरे घर में कटोरिया रहबे ना कर, तो ये लेके आए हैं। ऐसे कुल बहुत बड़ा बड़ा रहेन ने, तो हम कहे इतना चीनी उनके लगे होई, तनी भरी चीनी हम ले लेबी कटोरिया में। अच्छा, जा ले ले, तनी से ले ले, छोटवारे कटोरी लिया ले। वहीं रखल हो घरा में। कौने जगह? मड़ैया में। अच्छा, भुसवा वाली में? जात ही। फेंकू चच्चा ही बताइन मड़ैया में। इहे बोरवा हो का? जनात तो ये है। अरे, एमन तो यूरिया ह, चीनिया किधर ह? एहर एको बोरवा ना ह, इहे एक्के बोरा ह। अच्छा, जाई बताई ते। तो फेंकू चच्चा, हमें वैसे भेज देला है मड़ैया में, उहाँ खाली एक बोरा रहल है, अब वहू बोरा में चीनी ना रहल। तब का रहा? ओमा रहल यूरिया खाली। ले। एक बोरवा है उहाँ। दुई के दुन्नो मिला हुआ है। का भाई? चीनी एक बोरा मंगवाए रहे, यूरिया मंगवाए रहे। ई ले जाए के छीट देन चीनी खेते में, हमें लगत तो जा बच्ची, जा, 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 जल्दी देखा तो खेतवा में। के गल हो? उहे गपुआ गल हो। अच्छा, गपुआ? रुका, अच्छा, जाके देखी, अगर जा बचल देखा ना तो कुल छीट ना ये बनी। ठीक। चली, हाली हाली छीट के चली, बाबू जी ने पता न चले कि आज चीनी है। अरे गप्पू भैया, तू यहाँ का करते हो? ये बाबू काले ने खेते में खाद देवे के, इहे छीटत ही। अरे भाई, हम तोहरे घर में गए रहे चीनी आने बदे, तोहार बाबू कहले न जाओ वही मड़ैया में हो और वहीं से ले लिहे। हम गइली वही मड़ैया में देखे, तो वहाँ जौन हो तोहार छोटका भैया जौन चीनिया के बोरवा लिया के रखले रहल है, उ चीनिया के बोरवा घर में से गायब हो। अरे, लगत हम चिनिया छीट दे, यूरिया घर ही छूट गया। हमें लगत हो गप्पू भैया, आज तू ज्यादा पी लेले है, तब है घसिया में आई के खाद देते है। तोहार जोन्हरिया वाला खेतवा हो, उहरिया रहल है, जेमा तोहार बाबू कहले रहन छीटे की खदिया, और तू हेवे आई के घसिया में छीटत है। सही में हम दूसरे के खेते में एक चीनी बोरा छीट दे है,